दुलहिनिया, ए दुलहिनिया, कहाँ है? पकौड़िया छाने है कि नाहीं छाने है? ला तनका खाई होई। हाँ अम्मा, लइके आवत है, बैठी रहा वहीं। लाई गएन अम्मा, लाई गएन। का करी, एक काम करत रह जाए तो देर होइ जात है। चला, कौनो बात नहीं बाटे, देर सही दुरुस्त सही। लाओ, लाओ, खाई होई। ला सासू अम्मा, खाए ला। ठीक बा सासू अम्मा, तू खा, हम जाई अपन काम निपटाई ले। और बहुत घाम होइ जात बाटे, महुआ बीने जाए टाइम होइ जात बाटे। और जल्दी से कइ ले, तब दोनों जनी चल चला बीन लाई फटाक से। हाँ ठीक बाटे, लेकिन एक बात सुन, कहत रहन है कि हमार बिटिया आवती है तोहार नंद, तो हम केतनो अगर ओका मिनहा करब तो ओसे कुल काम कराए हुए भाग के वहाँ से आवत ही काम करे के मारे कि काम ना करे के पड़े, तो आवत ही नैहरे। तो हम अगर मिनहो करब तो माने ना, ओसे कुल काम कराए ताकि फिर भागी ही जाए। यहाँ आवत ही हमरे दोनों मिलन के बहुत सासत करत ही, बहुत सासत करत ही, एकदम परेशान कइके धैन आवत ही। तो जाए वहीं रहें, आ वहीं बनावे खियावे, यहाँ कौनो जरूरी नाहीं बाटे। यही के नाते तुहँ हम पहिले बताई देत हई, इनसे घर से बहरे कुल काम कराए संगरी संगरी, ताकि वो जल्दी भाग जाए। अरे सासू अम्मा, ऐसे काहे कहत हो? तोहार बिटिया हुआ, तुहें ऐसा नाहीं बोले के चाही। अरे तो का हमार बिटिया हुआ, खाली यहीं परेशान करे का, खाली खाए दे ही करे दाई नाहीं है, हाँ? जैसे तू केहू बिटिया हो, वैसे ओनहु हमार बिटिया हुआ। तो बिटिया पतोह बिटिया तो होत ही, और का होत ही? माने जाने के होत है, ऐसा नाहीं होत है। वहाँ से भाग के जब काम करे के सीजन I तो भाग के यहाँ परेशान करे खातिर। आखिर ओनहु घरे दुआरे तो काम बहुत बाटे, वहाँ से छोड़ के चली आवत ही काम करे खातिर बहाना मार के। जब सब दिन में यहीं रही हैं तो वहाँ का कमवा के करी? ओनहु केहू पतोह वहू जाए करे, अपन घर दुआर संभारे, कि आई के हरदम काम चोरान खानी नैहरवे बसी रही हैं। एक नाते तुहँ हम पहिले सिखाई दिया थई, ऐसन कुछ करियो कि वह रुके ना, भागी जाए यहाँ से। ठीक बा सासू अम्मा, लेकिन तो कब अइहैं दीदी? कुछ बताई हैं कि नाहीं? बताई हैं, बताई हैं, अब दोपहरे ले आ जइहैं। जब कुल काम खतम कइ लेबू तब अइहैं। जब वह आराम करे तुम्हार टाइम होई तब वह अइहैं भूजे खातिर। लेकिन ध्यान से, जब काम कइ के आयु, पानी दाना पी के आराम करत रहू तो आरामे किहू। बस पानी दाना दई के ढेर कबो दन नाई। अगर फुरमइहैं कुछ दोपहरिया में जाके सो जाऊ चुपाई मार के, कुछ बोली वोली ना। ठीक बाटे सासू अम्मा। और हाँ, काम बूत बाद में किहू, पहले पकौड़ी गरमा गरम बा, जाए खाई के, तब पहले काम बूत करत रहो। ठीक बा सासू अम्मा, तू बड़ी नीक हो सासू अम्मा। सास ढूढ़े खेतवा, ननद ढूढ़े खरियानवा, हमर पियवा ढूढ़े ना, हमर पियवा ढूढ़े ना, ओही बारी फुलवारी, हमर पियवा ढूढ़े ना। का समझा बहिनी लोगन, हम अपने पतोह के इतना खुश काहे रखी था? अगर घर में पतोह खुश रहत ही ना, तो घर के बरकत होता, बरकत। यही के मारे हम अपने पतोह का बहुत खुश रखी था। बिटिया ज्यादा मानी था, ई जान लियो। आखिर हमरो बिटिया केहू घर का पतोह हुआ, अगर हम अपने पतोहन के खुश रखब, तो हमार बिटिया केहू घरे खुश रहिहैं। अगर पतोहन के दुखी देब, तो बिटियो दुख पइहैं ना। आखिर कहावतवा कहा नाहीं बाटे, का सास किहू हमार बुराई तोहरे धी के आगे आई। तो बहिनी, ऐसे कुल से दूर रहा, अपने घर का धन संभाल के रखत जा, यह हमार कहना बाटे। बस अपने पतोहे का खुश रखे रहा, बेटवा वैसे खुश रही। हमर पियवा ढूढ़े ना, ओही बारी फुलवारी, हमर पियवा ढूढ़े ना। नम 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 नम। बड़ा गजब पकौड़ी बनाए बा, बहुत नीक बाटे, चटनियो बहुत नीक बाटे, राम जाने एकर तो तारीफ ही नहीं कह पाएन। जान लो बहुत नीक बाटे, खाए के एकदम मन खुश होई गया मन। का बहिनी लोगन, तोहरो लोगन के मन कहत होई खाए के, तो ले, ई मजे कठी तोहरो लोगन चीख लेत जा। बहुत नीक बाटे, तनी टेस्ट कई के बतावत जा कमेंट में कि कैसन लागत बाटे पकौड़िया। बहिनी देखियो, हमार सासू अम्मा कितनी नीक हैं, बहुत नीक हैं। हम्मा बहुत मोहात ही कि हमार नैहरे नहीं जाए के मन कहत है, इतना मोहात ही। जानियो, अब का बताई बहिनी, महुआ हुआ बीने जाए बा, अब देखो संघरिया चलिए हमरे। अबहिन तो देखा गया है आप सब कितना मोहात ही, तो बताओ के बाय नाई हम्मे। अब देखो महुआ बीनो संघरिया हमरे जइहैं। बहिनी, आप सब ई ना सोचे कि अबहिन हमार नया नया बियाह भा तेकरे नाते, काहे कि बहुत लोगन का नया नया जब होत है तो बहुत मोहात ही, फिर बदिया में नाई मोहात ही, लेकिन तो नाई, हमार जब से बियाह भा तब से आज कऊ साल होई गए, 4-5 साल होई गए, लेकिन हमार जैसे पहिले रही हैं वैसे अब हैं सासू अम्मा, तनको भर नाई बदली हैं। कौनो गलती हो जाता तो कुछ कहती नाई। दोपहर में ननद के आने के बाद। नानी, नानी, हम आइ गएन, आइ गएन नानी, हम आइ गएन। आइ गई कोयला माई। आइ गो बिटिया, आओ, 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 बैठो, तोहरा इंतजार रहा है। हाँ माई, आइ गएन। पर भौजी ना नजर आवती आटे, कहाँ बा भौजी? देखत हू बहिनी, पहुँचते खान भौजी कपारे पे चढ़े शुरू कइ दिही है। ये बिटिया हुआँ, अब पानी के पहिले फुनमौना लगाइ दिही है ओका, तो हमहीं कौनो बहाना बनाइ लेई। अरे बहिनी, कपरवा पर से पहिले बैगवा एगो उतरबू कि पहिले भौजिए के हेरबू? यहाँ माई बैठी हैं, उनसे नाई कौनो मतलब बा, पहिले भौजिए के हेरत ही है। पहिले बैग वैग नीचे रखो, आराम से बैठो। अरे माई, उ तो बतिया सहिए बाटे, लेकिन तोहमे भौजी से बहुत जरूरी काम बाटे। कौन जरूरी काम बा? कमवा बताइ दियो, हमहीं कर डारी। अरे माई, हमरे बहुत जोर से भूख लाग बाटे, तो भौजी से बताइब कि बनाए ढारती तनका खाना वाना, उहे कहे खातिर बलावत है। बस इतने बात रहा है, तो खाना सुबेरे बना रहा, दाल चावल रोटी, जाई के हाथ गोड़ धोई के निकाल ले, तोरो घर हुए, खाए पी ले। एमे कौन बड़ी बात बा भौजी, कौन जरूरी बा बलावे के? का माई, तै हमार माई हो या हमार दुश्मन? मने ऐसे बोल जात है पहुँचते दुआरे पे? तो फिर तू ही बता दे कैसे बोल जात है। मने पहुँचते फुरमावत शुरू कर दिहू, तो तू सही बोलत हू। अगर हम कह दियन अपने ही घर में आए खाना खाए ले जाए निकाल के, तो हम गलत बोल दियन कुछ? जाए के निकाल के खाए ले। भौजी तोहार आराम करत ही आटे, सुबह से काम करत रही है, आराम करत ही बाटे, ओका आराम करे दियो, जगायु ना। मने हम यही के मारे नैहरे आयन हैं, यही के मारे तो ससुरे छोड़ के नैहरे आयन हैं कि काम ना करे के पड़े, बैठे बैठे खाए के मिले। तो हम यहूँ आए काम करी? जब हमें कमाए करे के होत तो हम वहीं ना होइत। अच्छा, तो तू यहाँ बैठे बैठे खाए का हो? तो उ व्यवस्था नाई बाटे, काहे कि महुआ बीने के सीजन चलत बाटे, तो काम तो करही के बाटे। उ अकेले करत करत थक जात है। आई गए हो, अब हाथ बटाए लियो। अगले दिन सुबह। ये भौजी, खाना का का बनाए है हो? ये बहिनी, जौन खाना में रोज बनत है, उहे खाना में बना बाटे, ढेर कुछ बना नाई बाटे। लेकिन चला हमरे संगनिया महुआ बिनाए लावा, तब लगे आवा जा, तब खावा पिया जा। आ चला तो जल्दी से, नाई तो महुआ बीन लइ जइहैं और घमो होइ जाई, तो फिर मिली नाई एको महुआ। का महुआ बीन लाई? मने हो देख ल्या दादा रे दादा, जवन छोड़ के हम आए न वहाँ से, उहे हमें यहाँ करे के परत बाटे। जवन दुख छोड़ो गौरा घाट, उहे दुख गहनवे लाग। राम रे राम। अब कह का सकित है, आई गए है तो करावे के पड़बे करी, नाई तो मैयो अब चिल्लाई। का बहिनी, हरियन मुँह कई के का सोचत हो? चला तो चला जल्दी बीन लाई महुआ। कुछ नहीं भौजी, कुछ नहीं सोचत रहे ना, चला चला बिनाए लाई। सुन के ससुर खबरिया मन डरिया लागेला, सुन के ससुर खबरिया मन में डरिया लागेला। सासु ननदिया जनम के बयरिनिया, सासु ननदिया जनम के बयरिनिया। सुन के ससुर खबरिया मन में डरिया लागेला, सुन के ससुर खबरिया मन में डरिया लागेला। देवरानी जेठानी जनम के बयरिनिया, देवरानिया जेठानिया जनम के बयरिनिया। सुन के ससुर खबरिया मन में डरिया लागेला, सुन के ससुर खबरिया मन में डरिया लागेला। हाँ भौजी हमार, हमरे लगन तो दुश्मन होबे करी, काहे नाई? ये बहिनी, जल्दी जल्दी बीना महुआ, कहाँ न का घुसुर घुसुर ही पिछवा लगाए हैं। अबहिन देखत ही कितना दूर तक बीने के बाटे, अबहिन बहुत बीने के बाटे। जल्दी जल्दी बीना, नहीं तो बघाम होइ जाई तो फिर इही घामा में नाई बीने के मन कही। अब बहिनी, अब दोबारा गलती नाई करब यहाँ नैहरे आवे के। जतना हम वहाँ नाई करे के परत, ओसे ज्यादा तो यहाँ काम करे के परत बाटे। जब से आ है, आज 2 दिन होई गए, राम जाने एकदम खटे ढारेन खटे। ओसे बढ़िया हम वहीं रही, वहीं करब। यहाँ का करे आई? का बड़बड़ाए हाथ हो चंपा बहिनी, जल्दी जल्दी बिनती महुआ तो तकी जल्दियो होत। हाँ भौजी, बीनत हई। हाँ बहिनी लोगन, तोहरे लोगन ऐसन गलती ना करे जैसन हम करी थे। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। महुआ बीनत रहा सब जने।